अरे जान तोहर मम्मी कसम, हम ओमे के ना होई, केहू और पे पिघल जाई, हम ओमे के ना होई। अरे मान जाओ फुलगेना यार, काहे नहीं मनती हो यार? जब से ई गनवा मार्केट में आइगा है, तब से और हमार मनोबल चौगुना होइगा है। का कहत हू? बाप तोहार नाई राजी हैं? अरे जौन कहा वही 10, 20, 50 लाख तो ऐसे उनके सामने गिन दे हैं कल्लू। समझेउ? तू खाली हाँ करो बस। ये सरऊ सबेरे सबेरे लैट्रिन महल जइहैं, अब फोन लगाए लेहैं वही के अंदर और 2 घंटा सीधे बतुइहैं। इनका और कौनो चिंता नाई है कि कोई औरो लाइन में यहाँ खड़ा है, वहू के कुछ इमरजेंसी है। कोई के यहाँ जल्दी होए तो इनके ससुरऊ के खड़ा होके मोबाइल पे यहाँ बात बंद होए के इंतजार करे, इनके पहले बात खतम होई तब ये निकरिहैं। का कहो, अम्मो तोहार नाई राजी ही? अरे उनसे कहा होश मा रहे, होश मा। हमार नाव कल्लू है। चार बोतल दारू धइके उनके घरा मइहाँ और 100 नंबर डायल करबे, बस अइहैं पुलिस वाले, उनका लाद लइ जइहैं और 4-5 साल भर जेल के सजा खइहैं वह। जल्दी उनके जमानत ना होई, एका जान लेव तू। तब तक तो हमार तोहार शादी ब्याह होइ जाई, हमरे सबके लड़के बच्चे होइ जइहैं तब तक। ससुरऊ नहीं कहे, बाप न मारिन चिरई और बेटा तीरंदाज, वह वाली हाल है इनके। कलुआ रे, अरे ससुर तनी इमरजेंसी वाले के ध्यान दिया कर। के हो दिमाग खराब किहा है? इज्जत से बोलो ससुरऊ, नहीं आइब हुए लागब मारे लातई लात। तो का मने तू मरिहो तो हम चुप मारे बैठा रहबे ऐसे? काहे, तू मरिहो का? तब और का? उंगरिया छुआए तो देखो, कल्लू नाव है हमार कल्लू। ससुरऊ नहीं कहे, जैसे कितना होनहार नाव है, कल्लू नाव है कल्लू हमार। कौनो ठीक ठाक नाव होत ना तब और आसमान में उड़तिउ तू। खेलब न खेले देब, मारब खेलिए बिगाड़ देब तोहार। हम्मे सब तोहार कारनामा पता है एक एक ठो, एका जाने रहो तू। रुक जाओ तू, ऐसे ना मनिहो, आइत है। अरे बड़के बप्पा तू, हम तो कही कोई और हो यार। तोहरे ससुर मोहब्बत के ऐसा तलब लगा है ना कि हम्मे लागत है तू कूटा जरूर जाबो अच्छे से। बड़के बप्पा, हम्मे अगर कोई उंगली लगाई दी ना तो उनके गर्दन कलम कइ देबे हम। बाप मर गए अंधियारे मा और बेटवा के नाव पावर हाउस, वह वाली हाल है यह के। अब तुमसे के बात करे? अच्छा हटो साइड हो, हम्मे थोड़े एक इमरजेंसी है। हाँ, नहीं तो बहिए गड़बड़ाई जी मामला। बहरवा से बंद कइ दी का पल्लवा? लागत है बहुत दिन के बटोरिया किहे रहे बड़के बप्पा। कुल गलतिया फुलगेनवे के नाई है, कुछ गलती हमरो है। ससुरा एकदम काला भुजंग। राती मा लाइट चला जात है तो हम देखाई नाई परित है। वह ठीक रहा, कौनो बात नाई है, मोमबत्ती जलाए लो, टार्च के लाइट जलाए लो, मोबाइल जलाए लो। ऊपर से भैया हाइट हमार 2.5 फीट के है। अब बताओ कुल गलती फुलगेनवे के है, हमरो तो कुछ गलती है। अब बताओ कैसे मैनेज कीन जाए भैया? अरे 12 डिब्बा तो हम खाली स्पीड हाइट खाए गएन, लेकिन स्पीड हमार हाइट नाई पकड़िस। का हो, पनियो नाई आवत है? चलो कोई बात नहीं, कौनो मेर हथवा तो धोए लीन है हम। लेकिन हम ई सोचित है कि बिना पनिया के बड़के बप्पा के का होई अब्बे। अरे हाँ भैया, वही तो अंदरवा बैठा है। ले लियो भैया, 50 रुपया साड़ी, 50 रुपया साड़ी, छांट बीन के लियो, देखभाल के लियो, बढ़िया बढ़िया साड़ी। ले लियो भैया साड़ी, ले लियो नंबर 1 वाला साड़ी, एक से एक साड़ी ले लो, फैंसी डिजाइन वाला साड़ी। 50 रुपया साड़ी, 50 रुपया साड़ी, साड़ी ले लियो साड़ी, साड़ी ले लियो साड़ी। भैया लोग, तू लोग सोचत होइहो कि कलुआ पगलाए गा है, कुछ हाथे मइहाँ लिहो नहीं है साड़ी वाड़ी, लेकिन साड़ी बेचत है 50 रुपया मइहाँ। तो हमसे सुनो, दुपहरिया भर हम यही काम करित है। सुबेरे सुबेरे चले जात हैं गाँव भर गोहूँ काटे, और दुपहरिया मइहाँ काट कूट के आवत हैं, खाए पी के अपन आराम करत हैं। तो हमार काम यही रहत है, हम मुहारे मुहारे जाइत है और 50 रुपया साड़ी बेचे वाला बन जाइत है। और हम ऐसे चिल्ला चिल्ला के बस सीधे चले जाइत है घरे, और आराम से टांग फैलाए के सोइत है। और हियाँ सब निकर निकर देखत ही कि साड़ी वाला कहाँ गवा, इतना सस्ता बेचत रहा, और एक दूसरे से पूछत ही और हेरत ही, नींद हराम हो जात है सबके। वह उनसे पूछिहैं, वह उनसे पूछिहैं, वह उनसे पूछिहैं। अच्छा भैया, खसक ली नहीं, तुका सबका बतावे के चक्कर मइहाँ कहूँ पकड़ लेहैं तो हमरो धुलाई हो जाई अच्छे से। हे सुखे, सोवा हो का हो? हाँ भैया, सोवा हन। के हो? अब का बताई दी का सारे का? तोहार जीजा होई, जल्दी पानी वानी लेके आओ। रुक जाओ, तोहार मुराही आज हम निकाल लेब। अरे बाप रे बाप, तू अंदरवा नाई रहो का सुखे काका? हम भुसैलवा में रहेन दोस, भुसवा धई बहे रहेन तो वह काढ़त रहेन, तो वह का काढ़े छोड़ दिहन तो हम कहा कि लाओ अब तुहे काढ़ ली थोरे। अरे तो सुखे काका, एक जनी दिहिन नहा कि लइ जाओ, हमार नंबर पहुँचाइ देओ, लेकिन ऊ अब हम तुका न देब। का रे कलुआ, बरवा तोहार पिरात तो नाई है? अरे ऐसे आराम से खींचे रहेन बे। तब काहे इतना तेज पिरात है बरवा हमार? अरे ऊ ज्यादा दिन होइ गा रहा ना, तू नहाए ना होई हो, तो वही मइल वइल अउ घास भूसा सब जम गवा होई बरवा मइहाँ, तो वही से चर्रात होई। केकर नंबर दिए के बात करत रहे रे कलुआ? हमार बार इतना जोर से नोचे रहे हो, हम ना बतइबे। बे यार, आपसदारी मा यहौ कुल होई? अरे यार, आराम से तो खींचे रहेन बे। अब्बे वो कहबो तो हम और ना बतइबे। अच्छा कल्लू भइया, लल्ला बताए दो पूत। बाबू बड़ा ना भइया, सबसे बड़ा रुपया। 1000-500 धरे हो तो लाओ यहाँ देखाओ। 12,000 के गोहूँ काटे रहेन, अउर पैसा अबहीं नाई मिला है। जैसे मिली कल्लू, तैसे तुहका हम दई देबे। अब जल्दी से बताए दो बेटा। बनवारी भइया ठेका का लइ लिहिन, हम बाझ गएन। हम अकेले जात रहेन, काटि आवत रहेन अउर संझा का मिल जात रहा 300 नगद। अउर बनवारी भइया ठेका लइ लिहिन, उनके मिद्दे हम चले गएन काटे, अउर 1 रुपया अबहीं तक नाई मिला हम्मे। बनवारी भइया हमसे कहिन कि 350 देबे, अउर उनके झांसा मइहाँ हम आइ गएन, गएन पूरा गोहूँ काटेन। अउर बताओ, अबहीं तक 1 रुपया हम्मे नाई मिला, उनसे माँगित है तो वही कहत हैं पैसवै नाई पाएन है। अब बताओ, हियाँ हम भूखन मरित है। तू कसके आइ गयो बड़के बप्पा के चक्कर मइहाँ? उनके काम जानत हो? उनके काम यही में रहे कि मुँह मा तो राम राम अउर बगल मा छूरी। पाई के कई मूड़ी, वही वाली हाल रहत है उनके। हमरे बुद्धिया खराब रहा कल्लू भइया, जानत नाई हो, एक दिन अनाउंस करावत रहे माइक मइहाँ, वहमा बोलत रहे कि गेहूं काटने के लिए लड़के और लड़कियों की आवश्यकता है। सुबह 6 बजे से शाम 7 बजे तक गेहूं काटना है। काटने वाले को दिहाड़ी 350 रुपया दिया जाएगा और दोपहर में 3 घंटे का लंच भी मिलेगा। योग्यता कुछ भी हो, ऐसे कौनो मतलब नहीं है। बीए एमए पास हो, इंटर हाई स्कूल पास हो, पांचवा फेल हो, अनपढ़ हो, कोई भी हो, सबके आवश्यकता है, सभे आइ जाओ। अब हम सुनेन, बस वही झांसा मइहाँ हम आइ गएन। बताओ तू, यही दुपहरिया मइहाँ मर मर के गोहूँ काटे हन हम, एक गिलास पानी नाहीं पियन है, इतना हम मेहनत कीन है, तूसे बताइत है। अउर बताओ, पैसा अबहीं तक नाहीं मिला, हम हियाँ भूखन मरित है। जाओ तनी उनसे कह दिहो कि पैसवा हमार दे दें अउर केहू के चाहे दें चाहे ना दें। बे तो 500 में काम ना बनी, कुछ दाम और बढ़ाओ तो आइडिया बताई तुहका। अरे कल्लू भइया, जहाँ कुल हमार बूड़ा जात है, तहाँ तू 500 के जगह पे यहाँ 1000 लइ लिहो। तू हम्मे जल्दी से भइया आइडिया बताए दो कि पैसवा हमार पूरा निकरि जाए। बड़ी मेहनत के पैसा रहा, अउर बहुत मर मर के गोहूँ काटेन ना भइया, खुशी के मारे एक गिलास पानी जल्दी नाहीं पिए जात रहेन। तो सुनो, जौने दिन उनके गोहूँ दाए जाए, वह दिन खूब मेहनत से उनके गोहूँ ढोए देउ तू। अरे ओ भइया, अबहीं काटत काटत मरि गएन अउर हमार पैसवो नाहीं मिला, अउर चली उनके ढोइबो करी अलग से। बे तू हो एकदम लुल्ल, अब देखे में लागत हो एकदम चोंगा। अब भगवान तोहरे मूड़े मइहाँ बुद्धि नाहीं, भूसा भर दीन ही भूसा। अरे वही में तो कुल रुपयवा निकरी यार। साइकिल लइके जाओ अउर वही पहिया लाद लेओ अउर चौराहे दाईं घूमत घूमत लइके आओ। चौराहे पहिया बनिया से बात किहे रहो अउर वही बनिया खिया तौलाए देओ अउर सगरी रुपया जितना बिकाए उतना अपने जेबे में धरो अउर बेच के तके चला आओ। फिर भरो, फिर वह कहीं लइके जाओ अउर वही खिया तौलाए के बेच के पैसा ले लो, फिर चले आओ। बहुत बढ़िया आइडिया बतायो कल्लू भइया, अब तो हम यहै करबै खाली। लेकिन गोहुआ तो हमार दाएँ गा कल्लू भइया। ए, तब का, अबकी मौका निकरि गा। चलो ठीक है, अब अगले साल जब गोहूँ दावा जाई तब ट्राई किहो। हमार पैसवा जौन गोहुआ अबकी वाला काटेन है मर मर के, वहके का होई? जब तू मर मर के काटे हो तो आखिर जिंदा कैसे हो? कल्लू, तू हो एकदम दोगला। जैसे देखे कि बड़के बप्पा आइ गए, तैसे तू उनके तरफ से बोले लाग्यो, हैं?